निरंजन, जय बाबा गुरु गोरखनाथ की, अलख निरंजन। केहू है बच्चा द्वार पे? बच्चा तोहरे द्वारे पे जोगनी आई है, भिक्षा लइके आवा। बाबा गुरु गोरखनाथ सबके भला करिहे, सबके मनोकामना पूर करिहे। बच्चा लावा भिक्षा, हमें आगे चले के बा और भिक्षा लेवे। अलख निरंजन, जय बाबा गुरु गोरखनाथ की। बच्चा ले आवा, कब से जोगनी तोहे पुकारत बा। हम तो भिक्षा मांगत मांगत ही तो अपने गाँव में आइ गल बाटी। चली अब गुदरी उदरी ले ले चली अब बाबा गुरु गोरखनाथ के शरण में। बाबा गुरु गोरखनाथ का भंडारा बा, में जब गाँव भर फेरी लगाइब, जब भिक्षा पाइब तब तो ले जाए के देबे बाबा गुरु गोरखनाथ के भंडारा में। मरद के करनवा जोगिनिया भइनी हो राम, मरद के करनवा जोगिनिया भइनी हो राम। लागत है बच्चा, ये घर में केहू ना, चली अब आगे अलख जगाई। रुकल हा थोड़ी जोगनी माता, बस अउते है, थोड़ी काम करे लगनी जोगनी माता, द्वार से नाराज होइके ना जाए जोगनी माता। अच्छा ये जोगनी माता, ई बतावा तू काहे अबे इतने नइये उमर में जोग लइ लेहलू है? अब का बताई बच्चा, ई हमरे किस्मत में विधाता लिख ले रहनन जोग, त हम जोगी बन गईनी। का करबू बच्चा, ई कुल तो सब विधाता के हाथ में बाए। इंसान सिर्फ एक ठे कठपुतली बाए, भगवान चाहे जैसे नचावे इंसान वैसे नाचे। हमरे किस्मत में लिख देहनन जोग, का करी, के थोड़ी न अपने आप से जोगनी बनन चाहला। अच्छा ई बतावा जोगनी माता, तू जब जोग लेहलू है तो तोहार बियाह हुआ भयल रहल कि ना भयल, तोहरे लइका बच्चा हयन कि ना? तू तो जब अपन घर दुआरवा छोड़ के चल गई होबू कौनो ऋषि का रोधे, तो तोहार लइका बच्चा तोहार मरदे खूब रोवत होइहैं ना जोगनी माता। चला जोगनी माता, तू अपन घर दुआर बतावा, तोहरे ले चली घरे दुआरे छोड़ी आई। ई का बच्चा बोलत ही हऊ, हमार घर दुआर हर एक चीज जय बाबा गुरु गोरखनाथ के शरण में है। हमार घर दुआर, माता पिता, हमार सब परिवार उहे जय बाबा गुरु गोरखनाथ हयन। ए जोगनी माता, अच्छा ई बताओ, केतने दिन से जोगवा लिहे हईन? ई का करबू बच्चा जान के, हमें भिक्षा लावा दा, हम आगे चली भिक्षा लेवे। बतौलू ना जोगनी माता, तोहर बियाह भयल रहल कि ना भयल रहल, केकरे वजह से तू जोगवा लेहलू है? हमार बियाह भयल रहल, हमरे दू ठे लइका रहलन, जब कुल कह देली मिला जुला के हमरे किस्मत में जोग लिखल रहल, त हम बन गई जोगनी। ए जोगनी माता, कैसे तोहर लइकवा बच्चवा होइहैं हो, तोहरे लइकन बच्चन के होश ना आवला अपने? सब अपने किस्मत से लइके आयल है, कुल सब त मोह माया है, सब अपने किस्मत से लइके आयल बा, सब अपने किस्मत से खाए जी रही। का बताई बहिनी लोगन, हमारो ललकियो रिसियाए मलाल के चली गई बा, कानी कहाँ, वहू के दुई ठे लइके हयन, कहीं उहे ललकिया तो ना हवा जोग ओग लइ लेहले। तब बहिनी लोगन पूछत बाटी, कुछ जोगिनिया बतावती ना पाए। ले आवा बच्चा, भिक्षा उच्छा दे, चली आगे। बड़की जीजी के बनाई का, बड़की जीजी पहचाने जुल्फिया उल्फिया त ललकिया कि नाही लगती पाए, हम्मे एकदम 100% ललकिया लगती पाए। ललकी चलती मर्दो के बलाई, बड़की जिज्जियो के बलाई, बाजू एके ललकी होई त नहीं जाए देबे, एकर जोग ओग यहीं छोड़ाए देबे। का सोचे लगलू बच्चा, भिक्षवा ले आइबू, खाली सोचबे करबू। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, वंचनवा के पापा के थोड़ी बलाई के लावा त, थोड़ी अपने आवा। का भतारकाटी, का त बलावती बाटी, तहू दखिनहिया एकदम से हमें कौनो काम अर्थिलेस करे ना देती। अरे हमार बड़की जिज्जी, अठी तू चीज देखावा खातिर बलावत बाटी, अब देखा है तनकी देखा जोगनी माता आइल बाटी नी अपने गाँव में। का ए बहिनी जोगनी माता? अरे दादा रे दादा, अरे मोरी मैया रे मैया, ई तो ललकी जोगनी बनी गई। ओ रे मैया, अपन दुई लइका बच्चन छोड़ के जोगनी बनी गई। ए बहिनी ललका, ई तू कहाँ आज जाती बाटू मजाक लइके जोगी ओगी के सरंगी वरंगी जोगी वाला कपड़ा पहिनी के? ए माता, ई ललका के हा? हम ललका ना हई, हम जोगनी हई, जोगनी। देखा हो हमार बड़की जिज्जी, कबे से हम ये पलझावत रहनी ताकि कुछ तो बोली दे जोगनी माता, लेकिन कुछ ना बोलती। इनका घर दुआर कहाँ बाय? ई का बोली दखिनहिया, एकर घर दुआर गाँव इहै बा, जोगनी के गुदरी लेवे आइली होई। हे बहिनी ललका, सब अपने घर से रिसियाल मलाला, अपने दुई परानी में झगड़ा लड़ाई, नंदी देवर जेठानी सासू से होले के जोग ना लेवे जाले, ये हमार बहिनी ललका हो। ए हमार बड़की जिज्जी, एकर सरंगी गुदरी उतारा, जब से हने के टीम में से चली गइल बा, तब से हने के टीम सून सून लगत है, हने के टीमिया निक ना लगती बाय। का माता हमरे साथे मजाक करती हऊ? हमार कह देनी ने, हमार घर दुआर जय बाबा गुरु गोरखनाथ के शरण में, का बच्चा हमें परेशान करती हऊ? रहा तो बच्चा, भिक्षा मत लावा, हमें आगे चली अब भिक्षा लेवे। दखिनहिया पकड़ के का पहले सरंगी गुदरी उतार, तभी अब्बे मानी अपने मन ने। अरे मैया रे मैया, ई हमार ललकी कवने पोशाक में होई गइली? आज इतने दिन के बाद एके देखत बाटी, ई कवन कपड़ा पहिन के आवत बा ये हमार काकी माई? हे बहिनी ललका, तनकी नखड़ू के मुँह देख ले तो नो, कैसे एनकर एकदम मुँह होई गइल बा, जैसे सुखाए के लवाही एकदम नेनुआ के बतिया के नहीं लटकी गइल बा एनका मुँह जब से गइल बाटू। हाँ बहिनी ललका, जब से तू गइल बाटू नखड़ू खाली रोवन हरदम अपने ललकी के याद करन, कान हमार ललकी चली गइल कान कहाँ। यस बहिनी ललका, कवन गाँव नगर शहर गली छूटल होई जौन में तुहे नखड़ू खोजले न होए। का बच्चा, का हमें परेशान करती हुई नखड़ू के? नखड़ू के ना जानिली, नखड़ू सखड़ू के बा। देख ए मोर मोटकी काकी, मोर मेहरारू हमके पहचानती ना हवे। चुप रह, तोके नरैनी माई उठा ले जाए। तहीं दारू पी पी ओके बेचारी के रोज रोज मारत रहले, त अपन का करे, ओकर जीव कचुआई गलल, घर दुआर छोड़ के चली गई मलाली के, अब का रोवत गावत बाटा। ए हमार काकी, कह दा हमार ललकी जोगवा छोड़ दा काकी हो, अब हम कहियो न मारब अपने ललकी के, हम सोन चिरैया बनाई के रखब ए हमार काकी हो। हे बहिनी ललका, सुनती बाटू, देखती हूँ नखड़ू कितना रो रो के एकदम बुरा हाल ही होई गइल बा। बड़की जिज्जी, लावा गुदरी उदरी हटाई, जोगनी से ललकी बनाई तब जाए के अब मानी पघिली तब। अरे हमार माता, हमार कपड़वा न उतारा, न उतारा, हमार गुरु गोरख बाबा नाराज होइ जइहें, हमें गुरु गोरखनाथ बाबा के शरण में जाए के बा, छोड़ दा बच्चा, छोड़ दा। हम ना जानीला, ना ओन्हे जानत बाटी, ना तोहर लोगन के जानत बाटी, तोहर लोगन हवा के आई, हमें इहो न पता हम कौने गाँव में आनी, हम तो खाली भिक्षा मांगत मांगत चली आइली ई गाँव में। बच्चा लोगन हमें कब्बे से परेशान करत बाटा, ना कहले कि जोगनी माता के लावा एक आध लोटा रस दाना पियाई देई। ए बहिनी ललका, पहिले है पूरा कपड़वा अपन उतारा, है सरंगी गुदरी फेंका, त तुहे बच्चा घरा खाना बढ़िया बढ़िया देत बाटी। जब से रानी मोरी चली गईली हमें एक टीम मन से, तब से चोरी ओरी कई ना मिलत बा कौनो चीज के। अरे बच्चा, ई का बोलत बाटू? हम चोरी? हम चोरी ओरी ना करीला बच्चा, हम एकदम पूरा साधु महात्मा हई। अरे हमार ललका हो, हमें छोड़ के मत जा, नहीं जा, हम मर जाब तोहरे बगैर। हम कैसे जियत बाटी अपने करेजवा पे पत्थर धइ के हम ही जानब। हे ललका बहिनी, देखा नखड़ू केतना रोवत बाटे चिल्ला चिल्लाई के। अरे हमार ललका, मत जा छोड़ के हमें। हाय सरेंगी गुदरी फेंकत बाटी अब हमें। सरेंगी गुदरी तेल लेवे जा हमार, अब अंचनमा का पापा रोवत बाटे, अब हमसे देख ही ना जात। अरे बड़की जिज्जी देखी न हो, अरे हम का बताई न, कहते न चुप रहा, चुप रहा, अब हम ना जोगनी बनबे। चला भाई, हम सोन चिरई घरे अब तू। चला, अब हमने साथे में रहल जाए, सब जने गइल रहनी अकेले जोग सोग लेवे, हम इनके छोड़ के। अब कहीं ना जा बड़की जिज्जी, देखी न हो, तोहर लोगन के साथे हम रहबे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।